ए बाबू, बाबू। का हो रे, का हो? जाते बजारे? हाँ, तो जाते न लियाए के, तो इतने में हो जाए। ले आई 500 रुपया अपनी किहाँ से लगा ले। देख लो, कौन ब्रांड लेबू? देखी तनी कौन सा हो। 10 रुपये भैया बा ना? ना, 10 वाला ना लेन भैया, नहीं, 50 वाले हैं, इम्पोर्टेंट है वो। 50 ही ले, 50 के दे बस। अरे, 3 रुपये ले। हाँ? 12,000 दे, एखन छोड़वाया, 11,000 दे जा। अरे मोरे ए बाबू, ए, धनतेरस हवा, सामान मनाए कि ना कुछ? का? आज धनतेरस है। अरे तो लिया के चली जो, ओके खरीद लिया, धनतेरस अब गए। पैसो वैसे देबा तब ना। पैसवा का का ले खेतै की? बासन में कुछ लेवाए। हाँ, बासन ओसन जाए के ले ली, लेकिन हमरे पास लेवाए। हाँ, ठीक हउवे, जाए के ले ली। हले हमरे पास 500 रुपया है, इतना लेके जो, ओके लियाए के देख, ओकरे पास पैसा होए, ठीक ना? 500 का का आए? अरे, जो ओकरे पास होए, पैसा बहुत रखे रहा, तो 500 रुपया दे देत है। अब दीपावली के झंझट हम न करब, जो लिया जवन होए, तवन पूजा पाठ होए आराम से, कुछ न कुछ छोटा मोटा ले ली, दे दी ओके पैसा, उ खरीदवाई दे, ठीक ना? जो कोयर ओयर होइ गया ना? हाँ, कुल काम होइ गया। चलो, अब जब तक जाके तैयार हो। हाँ, जो तैयार हो, जो हट, लिया के जो हट, हम सुते। अरे बाप रे बाप। कैसन हमें बुलवाई है? बाजारे जाएगी। कैसन बाजारे जाएगी? आज धनतेरस हो ना? पैसा वैसा हाँ? 500 देन बाबू। 500 में का का होई? कहे न ओकर लगे होए जो ले ले, तो हम कहे जब तक तू ना आवत तब तक घसी कर ले थोड़का। अच्छा, हम जाते पूछे थे ने 500 रुपया में का दिन का का होए। वो कहे ना तोरे लगे होए, तो हम कहे चला ठीक हो, जब होए तो जा ठीक है। हाँ, तो तैयार हो, हम पूछ के आवत है, देखी कितना। जा देखो। ए बाबू, बाबू। का हो रे, का हो? जाते बजारे? हाँ, तो जाते न लियाए के, तो इतने में हो जाए। ले आई 500 रुपया अपनी किहाँ से लगाए ले जो। हम एक्कौ न लगाई, जा। हाँ, जो उतने में एडजस्ट कइ के आए। हाँ, चला ठीक हो, जात है, उतने में लेके आए, जौन मिले। हाँ, ठीक है, जो। अभी मजा आएगा ना भिड़ू। आवा देखा। ये कौन बर्तन हो जौन यहाँ आ गई? बर्तन ना यार। अरे तो धनतेरस का चाहे पूछे सामान ले। ए तई सब ये चाहत रहा भैया। आवा तो तई। का का लेबू हो? आवा देखावा। देखा भौजी, बड़े सामान ले लीजिए। अरे यार, 500 रुपये खाली बाबू देहन है और यहाँ बर्तन लेके बजाय यहाँ। अरे चूड़ी चाहत रहा, और बिंदी। ए, उतना ही सामान लूहू जितना चल जाए, हम पेट्रोल भराए के आवत है, ठीक ने? हाँ, जा लिमिट भर ले, फालतू न ले। हाँ, चल, 500 रुपये देहन, जौन 100 रुपये तेल भरावे जात है, कम ही सामान लूहू, हम आवत है पेट्रोल। हाँ, हाँ। अरे, ठीक है, चूड़ी कौन ले? बढ़िया ही है, महंगा तनी। तो क्या बदल गया? ये देखा भाभी, तोरे ऊपर बहुत आ गया। कितने खाओ लेके? 550। चलो भाई। और लिपस्टिक? देख लो। कौन ब्रांड लेबू? देखी तनी कौन सा हो। तो भाई, तुम लेबू? या भाई, ले, ले, कौन सा लेबू? ये पर रख दे के रख दे। इन्हें लेबू? अरे, नहीं, एक, एक लेबू। ज्यादा रख दे, सुखा जात ना। जोड़ा तो पता कहाँ चला गए। कितना पे? जोड़े हो? ना जोड़ा? नहीं। हाँ भैया, आप जोड़िए, ठीक रहे। वहीं जोड़ जोड़ करा भाई साहब, कब सीखबा तू? अच्छा, एक किलो जो कितना? सीख लेबो, रात देखा भी एक पीस। यह दे दे जितना। फुल लेबू के? हाँ। आपके 12,235 रुपया भय है। ओह नो! ये तो छोड़बा ना। अरे काहे ना छोटे भाई, अब आए हो, छुटबे करे कोई कुछ नहीं। ले, ले, पैसो दे दे, समझ ले हम। तो ये नखुनो पालिश लिहू का? हाँ, वो ले आ। 10 रुपये भैया बा ना? ना, 10 वाला ना लेन भैया, नहीं, 50 वाले हैं, इम्पोर्टेंट है वो। 50 ही ले, 50 के दे बस। अरे, 3 रुपये ले। हाँ? 12,000 दे, एक हजार छोड़वाए, 11,000 दे जा। अरे मोरे मैया रे। बताए के 1,000 छोड़वाए। भैया, बाबूजी तो लगा दो ही दिन। चाहत हैं कि 1,000 बताए छोड़वाए। आयो रे माँ। समय खाए हैं, अब ना लेवे भाई, बहुत दिक्कत हमें हो जाए। मतलब तो हम तो सोची राजू ये अलता लेन भाई। अरे भाई, इनके नाते कितना ग्राहक हमार लौट गए, इनके सामान। अच्छा, ई बतावा, तू धनतेरस में आई हऊ, लोटा बर्तन ई कुल खरीदे? पुरनका रहा, सामान फेंक देहे। हाँ। मैं परसों ले गए, लेकिन वो पुरान है ना, तो फेंक दे। मतलब जौन भाई परसों और सुइया ले गए, मेकअप वो फेंक दू। हे भगवान, कौन मेहरारू गाय कहो? अरे यार, ई कौन त्योहार हो भाई? अरे मतलब भाई, पुराना सब धनतेरस है। इतना सस्ता तो लेकिन अब कितना कम कर रहे हैं बेचारा। 12,000 तो मतलब धनतेरस में पुराना सामान फेंकाई जाता है? पुराना। अरे यार, लेकिन एक चीज बताओ हमें। बतावा। कुल चीज फेंकाई जात है ना? हाँ। मतलब अब भाई एक हफ्ता ना भा, परसों ले गए तोहरे के यहाँ से मेकअप के सामान। हाँ, ले गया तो। वो फेंक दू ना? कहे तो परसों के रहा था, आज पुराना हो ना, आज अरे यार, अच्छा ही बताओ। पुराना होई के धनतेरस के दिन पुराना सामान फेंकाई जात है। हाँ, मेहरारुआ सब ना फेंक। मेहरारुआ भाई फेंकबा, मेहरारू छोड़ के सामान कुल फेंकाई जात है। का यार, ई तो भाई तू बर्बाद हमें कह देबे। एक काम करा भाई, देखा, हम साफ साफ बात एक कही बताई, हमरे पास 200 रुपया है बस। ओह नो! उतने में सामान नहीं एडजस्ट करा, नहीं तो भाई, तू भैया, पूरा समय खा गया, 2 घंटा। का भाई, कवन भैया लगा, कवन मेहरारू लिया का है? पैसा हमारे पास तक बिकते हैं, तोरे लगे पैसा ही नहीं। हमारे पास पैसा ना, 200 रुपये बाबू दे रहे, 500 दे रहे हैं, 200 बचा है, तेल ओल भरा है, बस। जब सस्ता दिखाए भैया, लेबै ना करें, कहा हमें महंगा दिखाओ, बढ़िया दिखाओ बा। कुल भाई ब्रांड सामान देखे हैं, विदेशी, अमेरिकन और कुल पाकिस्तानी, कितना क्या बहुत कुल ब्रांड सामान ले। मोबाइल ले हा ना? हाँ, लेत है। जब पैसा नहीं है तो मोबाइल तुरंत निकाल, तुरंत। पेटीएम ना होत ना भैया, पेटीएम ना होत। होत है, होत है। ना होत ना भैया। पेटीएम होत भैया। अरे हर दुकानी पर होत है। यार फंसावत है भाई, पैसा ना होत। अरे भैया तू आपन समय देखा था, यहाँ हमारा 2 घंटा जो समय खाए नहीं, कहाँ जाए था? कहाँ गया समय ये? अभी है शीशवा देखा। भाई, अबे तक तो बिनता ही है। हाँ, बिनता ही है। भगवान। भाई, भाई, कैसे भैया? का यार, मतलब तोहू सब पीछे पड़ गए हैं। पीछे ना भाई, पीछे ना भाई। ले आओ भाई, चलिए हम। 50 ग्राहक भरे। ले आओ भैया, पेटीएम ले आओ। ये भगवान। मारा धक से चला। अरे भाई, यार मेहरारू है, का है भाई? जी, कैसे ले जाओगे ना? खाई गए, सामान निकलो आवे। अरे तो ये पर्ची तोरे हाथ में टांग दे। झूठे। ना भैया, खाते में टांग दे, सही है। गजब भैया सिंगार करत ए भैया, 12,235 भरा है, 13,235 डाल दे। अरे तो ये कानून में क्या भाई, कैसे ए भैया, 11,000 डाल दे। ओह नो! ये भैया खा के भी पीछे धक के डाल दे। हाँ, तो हाँ वाली बात हो, डाल दे तू, 11,000 डाल दे, जा, का अरे राजू, तुम सब अब इतना समय खा ए भैया, एमा से स्कैन करवा में पैसे दे। अगला एक आया और कर जाए ना। देखत रहते आवत हो ग्राहक देखे लोग। हाँ, देख लो, देख लो, नहीं, चक्कर पर आवत समय खराब हो गया है। हेलो भाई, हाँ, मैसेज ना? हाँ, ये। हेलो। बताइए, आई नहीं। एक काम करा, तनी वो बसना सुना लेके तो झौली, वो बाहर जाए, बसना सुना ले में, तब दूसरा झोला खरीद लेके आए, तो यहाँ तब ले, समझ में। तो चला। का रखा था यार? पैसा नहीं भैया, ये। पैसा दे भाई, पेटीएम पे, हाँ। अरे जा, तब भाई पैक करवाई के हमार भेजवा दे, ठीक ना? तू भैया टेंशन मत ले, तार हो जाए काम। चला, आपके घर पहुँच जाए। ठीक। 100 रुपया और एक्स्ट्रा दे दे, और का? ना है, पैसा तो है। चला, अच्छा, ठीक है। मगर पैक करवा भाई, पन्नी देगी। ए भैया, समनिया हमार भेजवाए के हैं। भैया, पाइप आलू घरे पहुँच गए। घरे पहुँच गए ना? हाँ, हाँ। चला, यही घर है, झाड़ू वाड़ू ले है, अब जाते ही घरे ना। चला, आवा। इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं, मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना।